अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ, अलख निरंजन। हाय देख रे दखिनहिया, अपने गाँव में तो जोगी बाबा आए हैं। हाँ हो ललका जिज्जी, सही कहत हो। कहो ललका जिज्जी, ई तो आवाजिया जानल पहचानल जैसे लागत है वो। ठीक है, चली बाबा से पूछा जाए, बाबा घर दुआर तोहार कहाँ हुए? हाँ ललका जिज्जी, सही कहत हो, सही कहत हो। चलो पूछा जाए बाबा जी से कि उनके घर दुआर कहाँ हो। चलो। अलख निरंजन। बच्चा, थोड़ी सी भिच्छा उच्छा लावे द्या, चली अब आगे बढ़ी। वो तो ठीक है बाबा, हम तो भिच्छवा दई दियब, लेकिन तू तनी बताओ, तोहर घर दुआरवा कहाँ है बाबा? अरे बच्चा, ई कुल तू जान के का करबू हमार घर दुआरवा? गोरख बाबा के शरण में हमार घर दुआर है, वही हमार घर दुआर है। नहीं बाबा, जौन तोहर पहले घर दुआर रहा, जब तू जोगी नहीं रहो, वो घर दुआर बताओ। ई कुल का करबू बच्चा जान के तू? अच्छा बाबा, तू जोगी काहे भइला है? तहनो सब बच्चा एक एक बात पूछत है यार, इहो कुल कोनो बात पूछे वाली हुए? जेकरे नसीब में जौन लिखा रहला तौने मिलला। हमरे नसीब में जोग लिखा रहा त हम जोग लेहली है। नसीब से बड़ा कुछ नाई होला बच्चा, नसीबे कुल करावला, जौन करावला तौन। का करी बच्चा, विधाता ऊपर से लिख के भेजे रहे हमरे नसीब में जोग, हम अपने थोड़ो ना जोग लिए हन। तोहार घर दुआर कहाँ है बाबा? तोहार कुछ याद नहीं है? अच्छा बाबा, तोहार कितना दिन होइ गए जोग लेहले? हम्मे बच्चा बहुत दिन होइ गया है। अब ये गाँव गाँव फेरी लगाई था दिन भर, भिक्षा मांगत है। जब ये मन पूरा होइ जाए तब जाब बाबा गोरखनाथ के लगे, तब बाबा गोरखनाथ हमें अपने शरण में लीहैं। ठीक है, अच्छा बाबा। ये ललका जिज्जी, देखत नहीं है, ये तो जैसे अपन बड़कू देखात है। अपने बड़कुओ के होई गया कई साल घर छोड़ के गईले। हाँ रे दखिनहिया, तो सही कहत है, लेकिन कुछ बतौते नहीं है बाबा घर दुआर कहाँ है। ई नाते बाबा से पूछत रहन। ये ललका जिज्जी, चली बड़की जिज्जी घरे, वही बड़की जिज्जी से हमरे बतावा जाई। अरे हमार बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी। घरा में से बाहरवा निकरा हो, बड़की जिज्जी। निकरा हो हमार बड़की जिज्जी, निकरा, बहुते गजब होई गया, बहुते। का भइल रे ललकी दखिनहिया, का भइल? का बताई हो हमार बड़की जिज्जी। काहे ललकी, का भय, बोलबे कुछ? अब का बताई हो हमार बड़की जिज्जी, मुँह से वचिया नाय निकरत हो हमार बड़की जिज्जी। अब का भतरा काटे लोग करत हो? अरे हमार जिज्जी, हमार बड़की जिज्जी, का करत ही, मरत जात हो? तोहरा के आँखी से नाय देखात है? तोरे आँख लिया के बटन, हम कई साल से खुदे परेशान हन। कैसे कैसे हम जीत हन। जब से हमार झिनकुआ के बप्पा हमें छोड़ के गए हैं, तोहरा लोग आयो कहियो हमें बनाए के रोटी खियावे? हम आपन दुख तकलीफ हम ही जानब हो नानी लोग, जौन आई हमार बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी करत ही दूनो जनी। जौन बोले को बोलो ना, जाओ तोहरे लोग यहाँ से जाओ। अरे हमार बड़की जिज्जी हो, तू हमरन के ऊपर झूठो गुस्सा करत हो। अरे हमार बड़की जिज्जी, बड़कुए के सनेसा लइके हमरे आए हनिया। गंगा में एक ठो जोगी आए हैं, बड़कुए गतिन लागत है वे। का रे ललकी दखिनहिया, सही तोरे कहत है का? हाँ हो हमार बड़की जिज्जी, गाँव में देखली तब तो तोहरे लगे भागल भागल अइली हमरे। तू हमरे के ऊपर झूठो गुस्सा करत हियो। अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ। हे माता, भिक्षा दे दा। अरे मोर झिनकुआ के पप्पा हो, तू हमें माता जी कहा था? के झिनकुआ के पप्पा है यहाँ? हम जोगी होई, जोगी। हम झिनकुआ के पप्पा नाई, जोगी होई हम, जोगी। अरे हमार झिनकुआ के पप्पा हो, हम तो नाई पहचान पाई। हम तोहार मेहरारू होई, हम तो नाई पहचानबो? हे माता, हमें भिक्षा लावा, हम जाई। हमें मोह माया में ना फंसावा, हम केहू पति उति नाई होई, हमें भिक्षा लावा, हम जाई। हमार बियाहवे नाई भा तो हमरे लड़का उड़का कहाँ से रही है? अजीब मेहरारू हो तू, हमें झिनकुआ के पप्पा कहत हियो। मने यस नाई तोहरे लौकत है, ऐसे चाहे जौने जोगी योगी के झिनकुआ के पप्पा कह दिए वो। अरे हमार बड़कू जने, अब तू ऐसे बोलबो, हमार बड़कू जने ऐसे बोलबो? खाली बड़की जिज्जी नाई, हमरहू पहचानी था, ओ बड़े जनी, तू हमरहू पहचानी था। हाँ हो बड़े जनी, हाँ, तब्बे हमरे तोरे घर पूछत रहन, हमरे दोनों मिली। हमार अखिया धोखा नाई खा सकत हो झिनकुआ के पप्पा। इतना साल होई गए तुम्हें घर छोड़े, बतावा तू हमको तो अपने मोटकी की याद नाई आइल? हाँ हो हमार बड़े जनी, बड़की जिज्जी के रोए रोए के बहुत बुरा हाल है। बड़की जिज्जी हरदम हरदम रोवेली, कहले हमार झिनकुआ के पप्पा कहाँ होइहैं, कैसे न होइहैं। आ तुम्हें एको दाई बड़की जिज्जी खोज नाई आए। सही में रे हमार मोटकी, ते हमें कैसे पहचान गइल रे? इतना दिन के बाद रे हमार मोटकी, कैसे ते हमें पहचाने? तुहे का लगा हमार झिनकुआ के पप्पा, हम तुहे नाई पहचान पाइब? तब बतावा झिनकुआ के पप्पा, तू काहे हमन के छोड़ के चली गइला हला? भैंसियो मोट गदरो गदहियो, आज तुम्हें इतना प्यार आवत है हमरे ऊपर? जब यहाँ रात में दिन एक दिन तू हमें झुरवा देत रहे, एकदम झुरा के लकड़ी होई गए रहे, हमें न खाना न पानी देत रहियो, आज तुम्हें बहुत प्यार आवत हमरे ऊपर। रोज रोज झगड़ा करत रही, रोज रोज जीव कचवावत रही हमार झगड़ा कइ के। तोहरे बात से एकदम हम अगताई गए रहन, ऊबी गए रहन। का करे, ही नाते छोड़ के तब्बे चली गए रहन। हमार तो आवे के मने नहीं करत रहा, लेकिन अपने झिनकुआ की याद हमें आज आइल, हम कहली अब जात हई। सही में हमार झिनकुआ का पप्पा, तू खाली झिनकुआ की याद आइल, हमार याद नहीं आइल? तू सही में जोग ले लिया हो अपन मेहरारू बाल बच्चा छोड़ के? बतावा, ऐसन केहू कराला केहू अपने परिवार के संग रे? अरे हमारे झिनकुआ का पप्पा, अब ना जा, हम मर जाब तोहरे बिना। इतना दिन से बहुत रहन रोए रोए के, अब ना जा हमें छोड़ के। हम जानी थे ना कैसे हम दिना अपन काटेन इतना दिन से। हाँ हो बड़े जनी, ऐसन ना बोलो, ऐसन ना करो। हमरे बड़की जिज्जी के बहुत रोए रोए के बुरा हाल रहा, बहुत रोवत है हमार बड़की जिज्जी। हाँ हो हमार बड़े जनी, बड़की जिज्जी खाली ना, हमरहू जनी बहुत परेशान रहन। ना यो हमार झिनकुआ के बप्पा, अब तू ना जा, तू तो हम ना जाए देब छोड़ के, अब ना जाए देब। आज चाहे जौन हो जाए, लेकिन आज तू हम जाए नहीं देब झिनकुआ के बप्पा, जाए नहीं देब, एकदम से नहीं जाए देब, हम तुम्हें नहीं जाए देब। सही में रे मोरे मोटकी, अब मोटकी मोर केतना बदल गई पहिले से। नहीं तो पहिले मोर मोटकी कैसन रहे, एकदम हरदम कर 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 करत रही, हरदम ओकरे मुँह में जैसे लोलवे रहे, हरदम कच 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 करत रही, हरदम हरदम झगड़ा सही रहे। जब हम घरे आई तब हमेशा झगड़वे करत रही। ठीक है झिनकुआ के बप्पा, अब तू जा ना कहूँ, अब हम तोसे झगड़ा कहियो नहीं करब। ठीक है रे हमार मोटकी, अब हम कहूँ जाब नाई, हम कौनो जोगी योगी नाई हुई, हम तो कमाए गए रहन रे मोटकी, हम तो जोगी योगी बने थोड़ो ना गए रहन। हम अपने मोटकी छोड़ के जोगी बनब? खाली यह देखत रहन कहूँ हमार मोटकी दूसर बियाह हुआ तो नाई कइ लेले ही इतना दिन में। देख हमार मोटकी, हम इतना पैसा कमाए न, इतना पैसा कमाए न, इतना पैसा कमाए कि हम तोके रानी की तरह रखब, रानी की तरह। हरदम तही तो कहत रहे हमार मोटकी कि पैसा नाई कमाए जाला। तब्बे हमार जीव कचाई के रहा, ई नाते हम चली गए रहन पैसा कमाए। वे गुस्सा में तनतनाने चला गए हम कमाए। अरे हमार मोटकी, अब हम बहुत बड़ मनई होइ गए, बहुत पैसा कमाए हन। हई कुल जौन अरिया बगरिया जौन झरवा झंपवा देखत नाई हमार मोटकी, कुल हमें पैसा है, पैसा। सही में मोर झिनकुआ का पप्पा? हाँ रे मोर मोटकी। अब तो खुश हो ना बड़की जीजी? हाँ रे ललकी दखिनही, आज हम बहुत खुश हई।